काहे साइकिल रोक देबे? इतना देर साइकिल चलवाए पड़ा है हमसे, प्रेशर हाई होइ गया है। ए सारे, अबे एक तो घरे पहुँचे ना, तोरे प्रेशर हाई होइ गया। अच्छा, जल्दी कइ के आओ। हाँ। जल्दी आए। आई गया? हाँ। ये बताओ, कितना समय लागत तो करे में? अरे यार, 2 घंटा से यार प्रेशर हाई हो रहा, दाबे दाबे चला आए, जानता टाइम तो लगबे करे। अच्छा चला ठीक है, साइकिल चलाओ आप। करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में बहुत लड़ाई। मन करे छोड़ दी कइल पढ़ाई। चश्मा लगा ली ना है, दिखात ना आईने, नली में चापे जाता है। अरे मालिक, गलती हो गई। पकड़ चश्मा, चला सामने जैसे कहा था ही। ठीक है मालिक। अबे कितना दूर है मालिक? अरे ज्यादा दूर ना है यार लाइटमैन, बस तो अगवा ही है। अगवा है? और एक बात ध्यान दे आज। हाँ। जितना जने के बिल बकाया है गाँव में, हाँ। सबके तार काटे के है। अरे टेंशन ना ला मालिक, हाँ। पूरा आल टू आल पूरा गाँव के बिल काट देब हो। चला वही घर दिखात बा, चला जाए। पहले वाला? हाँ। चला आवा, आओ, चली हो। रहिया चलत में लागेलू अमरपाली, होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कनवा के बाली। हम बोला कहिया ले झगड़ा के टाली, रहिया चलत में लागेलू अमरपाली। त बोला कवना के दहिया धके फोड़ दी। साहेब, केहू दिखात नहीं है। तो दिखात ना आया है? हाँ। देखा यार, दिखात ना, पन्नी लगा बा त कहाँ से दिखाई? ये ठीक बुलावा पहले, तब तो सुनी ही। केहू आए हो? साहेब, केहू बोलत बोलत नहीं है। अरे यार, तनी तेज से बोलो, तब सुनही, गाँव का आदमी सब जल्दी सुनते ना है। बुलाओ तेज से। तेज से? केहू आए हो? के आई दुअरवा गोहार मचावत बाटे, दिमाग खराब करे बा। लड़के पढ़ावे लागत हैं सभी, तब क्या पूछत ही? तोहका तो पहले बता देत ही, हमरे घरे पढ़े वाले लड़के ना आई हैं। 5 साल बाद हमार बियाह होए, 2 साल बाद लड़के होई हैं। और जब 5 साल लड़के होई गया, तब आया, तब एडमिशन कराओ। अब दूसरा दुआर देखा तू सब जाए के। कहो लाइटमैन। हाँ। हम तू लड़के पढ़ावे लागत ही? नाही साहेब, लागत ही आधा पागल है। हमहू के लागत वैसे नहीं। हमसे लड़कियां पढ़े वाले ना होई, हमसे बिजली वाले ही। देखा, बिजली हमार खराब ना बा, ओकर बाद हमार कनेक्शन भा है। जा गाँव में देखा, जेकर बिजली खराब है, ओकरे खिए जा, परेशान करे बिन चला आवत। साहेब, इनका समझावा। अरे यार, हमसे बिल भरवावे वाले ही। अच्छा, तू सब बिल भरवावे वाले हैं? हाँ। तोहका तो और पहले आवे चाहिए यार, मूस ओढ़े रहन, पूरा बिल भरवाए दे यही। अब अगली बार ओढ़े तो बुला तो भरा। अरे यार। साहेब, हमका लागत है आधा ना, ये एकदम पागल है। पूरा पूरा पागल है यार ये। हाँ। अरे, जौन रतिया की कूलरवा, फ्रिज, लाइट, वॉशिंग मशीन, जौन जौन चलावत रतिया चाप के, ओके बिल कहती भराई के। अच्छा, तू सब लाइट की बिल वसूले वाले हैं? हाँ। लाइटमैन हो, बड़ा जमाए ठमाए है यार। लाइटमैन हम ही, जेई हैं। हाँ। अच्छा, जेई साहेब है ने? हाँ। अच्छा साहेब। हमारे बड़का साहेब है ने। अच्छा, अच्छा। हाँ। लाइटमैन। हाँ साहेब। चला इनका मीटर चेक कइ दे, कितना बिल आया है। ठीक है साहेब। भैया, मीटर कहाँ बा? आवा, आवा, यहाँ बा, दिखाओ तही। ठीक है भैया। आओ भैया। भैया, के नाम से कनेक्शन है? भैया, जटायु लोहार के नाम से बाटे। लाइटमैन, अच्छे हाँ साहब। अच्छे से चेक करा। ठीक है साहेब। हाँ। 2 लाख बिल है। कितना? 2 लाख? 2 लाख। देखी तो। 10 ससुर। का साहेब? 20,000 से 2 लाख बतावत, हाँ? साहब, पहचान नहीं पाए ना। पहचान ना पाए, मार के बेड़ा भाई तोका तोड़ डाला भी बतावत हा। जाए दे यार, अबे नई नई जॉइनिंग 20,000 2 लाख बनवाता हा तू। जाए दे, अबे नई नई जॉइनिंग भवे यार, ओकर। अरे साहब, जाए तो हाँ, दू जने गुने हैं, सबके दोनों जने के। कबे तैसे मीटर चेक करबे तई, 20,000 से 2 लाख बताओ बे। अरे साहब, गलती होई, का करी? गलती होई, बतावत हा। अरे यार, 20,000 है यार। मारे लगा होश में हो जाबे तू। ऐसे कुछ जाए दे, जाए तुम बोला। हाँ। तो 20,000 है, कबे का भरबे फिर? अरे साहब, भर देबे एक आध हफ्ता, 10 दिन में। एक आध हफ्ता, 10 दिन में ना, आज के आज बिल चाही, ना ता कनेक्शन जल्दी काट दे। कनेक्शन कैसे काट देबे यार साहब? काट दे, जब काट दे, साहब। एक हफ्ता जमा कर दिए तब। टेटात हाँ। टेटात हाँ, चलेंगे, कनेक्शन काट दे फिर ना। तुरंत साहेब। साहेब, काट दी, 10 दिन में जमा कर देब, काहे परेशान रहा के वाली, कुछ खर्चा पानी ले लिया, समझ में आई है। रुका, फिर हमसे आपन बात कही बताओ तो ही। समझ ले। साहब, इधर आवा। का कहा था? कहा लाइटमैन। हाँ। कितना ले लिए इनसे? ज्यादा नहीं, 2000 ले लिए। अरे यार, 2000 दे ना। यह सही कहा था। चला ठीक है, 2000 मांगा। कम से कम गिफ्ट के प्रति 1000 देवे के रे। सही कहा था, आओ मांगे। साहब। जाना हो तो फिर 2000 रुपये दे। अरे साहब, 2000 भाई कहाँ लाई यार? ले। 5 रुपये में लेके वाह साहब। पाँच और सौ नौ पे चला भाई, इनका कनेक्शन काट दे। हाँ। अरे यार, साहब, समझ नहीं रहे। अरे कुछ ना, 2000 दे को ठीक है ना, चला वो कनेक्शन काटा, आओ चला। तुरंत चला। चला, तो उसमें देखे कैसे कनेक्शन काटा, चला, चला देखा था। लाइटमैन। हाँ साहब। साइकिल लेके खंभा के लगे आवा। ठीक है साहब। चला, मैं देखी कैसे काटा तू सुबह केबल। आवा दिखाई थी। चला देखा था। लाइटमैन। हाँ साहब। चढ़ के जल्दी के केबल काटा, बताई। ठीक है साहब। लाइटमैन साहब, होश में हो गया, केबल ना कटे, बता देता ही। काहे ना कटे यार? अगर केबल का ठीक ना हो, बता देते तो का दोनों जने के, कि वो चला जाएंगे शांति से। तू यार लाइटमैन केबल काटा, हम बतावत ही। ठीक है साहब। क्या यूं कह लिया तू? ए लाइटमैन, उनका पहले दुनिया भर के बिल बाकी है, केबल ना काटता है या केबल काटा यार, तू से बतावता है। हाँ, दुनिया भर के बाकी है, हम जाते फिर देखे उनका सबके। जब कहा थे कुछ खर्चा पानी ले, सुन रहा था तो सुबह के। अब खर्चा पानी ना ले भाई। एक आध हफ्ता में जमा कर दे भाई। कुछ ना जानित, आप वहाँ केबल कटे त कटे, आ तोका जौन करे हो जा कर लिया। हाँ साहब, बात केबल कटे। रुका, तोका तो बतावत है भाई, बहुत हाँ, नेता, हाँ, हाँ। कर लिया। ए मिस्त्री, जा तू काटा लाइटमैन। ठीक है। गोलुआ, ए गोलुआ, लठिया कहाँ चली गई? गोलुआ, चल लाठी लेके, बिजली काटे वाले आए हैं, काटत हैं केबल, का बताई थी इनका कहीं। गोलुआ, चल जल्दी। आ सारे क्या तो मरिन जाइए आज। क्यों रे? हाँ लाइटमैन, यही वाला तार, यही वाला, हाँ, कोई बगली, बगली, अरे, ई बगली वाला, हाँ, हाँ, काटा जल्दी। कब बताई थी हम। अरे यार, ने लाठी लेके आवत, हाँ। ये हो दुई मिले हैं, काम कर, हम निकल ले ना, चापा जो अभी हैं, तो मरा ही सकती। साहब, ये तरवाया। अरे, साहब कहाँ चला गए? अरे साहब। उतरा साहब, तुम आई गए तोरे साहब। उतर, ये केबल कट देते, उतर, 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 आपको बताए, उतर। उतर, आज मार दे, क्या दे, दे। केबल कट देता है। केबल कट दे। अरे, हमका साहब कह रहे हैं।